ई के कल हाथ उठाई। टट्टियो कइ दिने गोड़े पर। कल हाथ यार। अरे आधा करे नहीं यार, आधा सपाट होइ गवा। टट्टियो नहीं कर पाएन पूरा। फिर आरडी के लिए फोन लगाई। अजीत, फोन उठा तो। फोन ना उठा सकी था। काहे? हराम के तनख्वाह पाओ तो का? अरे उठाए दे यार। फोन ना उठाए, हाथ कहाँ उठाए दी? सर, काहे इतना फोनवा लेट उठाए हो? अरे ऑफिस मा रहेन, मीटिंग मा बिजी रहेन। देख, मीटिंग चमकाए दियन, बिल्कुल लपलपा होइ गया एकदम। अरे सर, यहाँ कुल लहास मिला है, लहास। तू झूठ बोलत हो यार, नहीं के कसम खाए के बताओ कि लहास मिला है तो आई। कसम खाए के कही थे हम, चाहे जितने कसम खवाए ले जाए, हम दिल चीर के कही थन। अगर एको बात हमार गलत निकल जाए, तो हम इतने बड़े भगवान कसम खाए के कही थन। ये लाश पड़ी है, तो पड़ी है। हाँ ठीक है, आ रहे हैं। अब जी नैनो निकालो आपन, चला जाए। परदुमन सर ना आए हैं, कुल केसवा हमरही के देखे के पड़ता अभिजीत। का करबो यार, करही पड़ी। रुको, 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 ये रुको, यही हो गया। ना खाबो, ना खाई देबो। अरे यार, तो हम सोचन हमहू खाई ली। हड़हू नाई दिहो, मैं पूरा गिराई दिहो ना। का करबो यार? एक्को और रखे हो? हम कहाँ रखे हैं? तो हमार एक ठो रहा, लइ लिहो। अरे पुड़िया बाद में खा लो, केस पहले देखो। चलो यार, चलो, चलो, देखा। अरे ओम खो, देखो धर्राटे काट रही ओम। अरे भैया, ओम खो, जैसे करनी वैसे भरनी। ए, मुँह बाइक पर आ है। ए, जगन्नाथिया ये कर दे। ए, तो सीआईडी हो कि टिकटॉकर हो, वीडियो बनावे आओ? तानिक भर यार, रील में भटक गए रहा है। चलो, देखो केस। अरे यार, लागत है ई गोली से मरा है का? नहीं। हाँ। अपने मरि गा है। दम दगी है यार, काहे से का दूसरा पैर नाहीं मिलत। हाँ? वो का है? हाँ यार। का है? पैर नाहीं है तो का हाथ है? हाँ। अनुमान लगाओ कैसे गिरा? उल्टा गिरा, सीधा गिरा, चित गिरा? सही कहो। लाओ कौनो सुराग हेरा जाए। चलो। रतिया के ज्यादा पी हैं का? बेहोश होइ गया। का भाई? तो जात है। अरे यार, ई बेवड़ा उड़ा हो का, दारू वारू पी के परा रहा? हमको लागत है बेवड़े रहा। अभी है कुल काम रही के सीआईडी का। का करे? चला यार, झूठे बुलाए नहीं। अरे सीआईडी यहाँ हो, हमारा 10 साल पुराना केस है। हाँ। हमार शादी भवा 10 साल पहले। हाँ। हमारे दूसरे लड़के भी उन्होंने जमत ना है उन्हन मा। हाँ। और हमार पंखा हराई गवा है। हाँ। और ढूंढे का आपका कि कबाड़े में बेची नहीं कि कहाँ बेची नहीं। हाँ? वो तो बताइए। ये कुछ काम नहीं है यार। बिल्कुल यार, सीआईडी कोई इज्जत ही ना है। केस मिला रहो, बेवड़ा निकल गया। रात की सब्जी जुगाड़ कैसे हुए? सुन बताई। हाँ। सब्जी छोड़ो, हाँ। ला यही गाँव मछली मार लिया जाए। अरे तू जाल वाल नाहीं ला। खाली के नरवा इससे बनाओ, पकड़ो, हाँ। अब भूजो, नोचो धई के। और चला जाता। चल, तो पहले कूद जा। कूदी? हेलो। हेलो, सीआईडी, एक ठो एक्सीडेंट होइ गा है, बहुत भयंकर होइ गा है, ड्राइवरवा भाग गए, एकर बहुत बुरा हालत है, पता नहीं बच पाई कि नहीं, जल्दी से आओ। केस का फोन आई। का भाई? केस मिल गया। हाँ। सब कुछ जुगाड़ होइ गया? हाँ, चलो। आई था। बहुत लाचार आदमी रहा, कुछ ठोक के चला गया, सब एका देखत रह गए, हमहू नहीं कुछ कह पाए। और दिखाई कहाँ है? एक्सीडेंट लागत ज्यादा भवा। देखो, भाग गए तुरंत ड्राइवर। एक्सीडेंट भय ज्यादा तुम्हें, आओ देखो। ये का हो रे? ये तो चूटा हुआ है। का हुआ है? ये चूटा हुआ है, एक ठो ठोक के चला गए, केउ कुछ नहीं कह पाए, देखते रह गए। का हुआ? चूटा हुआ? चूटा हुआ, एम्बुलेंसो वाला माइस तो हुआ एक मारा तो हम का करी तब? तोरी बताओ। चूटा मर जाए तो सीआईडी बुलाइबो? तब का करी? एम्बुलेंसो वाला एक हमें बजा के तोरू बजाओ तो। कहूँ बजाओ, फिर से चला जा, भागा जाए। बजाओ। चल। अरे यार, एकर तो वोटर लिस्ट में नउवो नाहीं रहा, वोटो नाहीं दे पाए, नाते एम्बुलेंसो नाहीं आवत है। अब हम का कह सकित है, सिर्फ माटी भर दे सकित है।